हाँ भैया। ये बता, तैं हमारे भौजी के पीछा काहे करता है? भैया, जौन मोट के हैं। साले, मोट के यहाँ पीछा करबे तू? आय? पीछे काहे करता है? भैया, हमार मतलब आई कि खाते पीते घर के होइहैं ना। तो? तबे तो मोट के यहाँ। खाते पीते घर के तो हइये ही, तो का करते पीछा करता है? भैया, जान हमका कुछ खाए के मिल जाए, देवा देता, सही रहता है। हमहू खा लेत ना घर जाए के। भैया, कुछ खाए भी नहीं दे दे। हैं? कुछ खाए भी नहीं देता भैया, भूखा नहीं। ले। भैया, बैर ना है। तो? और कुछ ना बाटे, खाए भी नहीं दे दे। अरे दादा, हियाँ हम खाना लेके घूमत ही। अरे भैया, पैसा वैसा कुछ दे दे, खाए पी लेब जाए के। मेहरारू हमार भुखानी है भैया, कपड़ा लत्ता कुछ है ना। बरत यहाँ का है? बरत ना है यहाँ। हाँ। भैया, मतलब कि पैसा वैसा ना रहत ना, तो गरीब है बहुत। अच्छा। हाँ। है ना, ले, 20 रुपया है। अपने मेहरारू खूब बढ़िया साड़ी ले जाया, मेकअप सामान ले जाया, अब सैंडल ले जाया, खूब बढ़िया घुमाए टहराए देहा, और होटल में ले जाया, खाना वाना खवाए देहा, तुहूँ खाए लेहा। को भैया? हैं? जौन पैसा बचे ओकर जमीन न लिखवा लेबे यार। ए यार, यही 20 रुपये में तू जमीन लिखाए लेबे? तो 20 रुपये में उनका होटल खाना खवाए देबे या साड़ी बेसाई देबे हम 20 रुपये में? ए, 20 रुपये बस ना कहत ही तोहका। तो? अरे यार, और कुछ मांगबे बे? अरे तो यार, 20 रुपये तुहिन द्या, कहा था जा साड़ी बेसाई दे, खाना खवाए दे यार। अरे तोहका हम बतावत ही यार, मतलब खरीद दे कुल मांग के। वो तो हम करबे करब। और ज्यादा भुखान वान तो गादी बैर खाई ले। ना भैया, बैर ना खाब हम। चल। ये बहुत है, दे दे। चला ठीक है। सुनतिया? हाँ? गोझा ले आवा। पानियो। ना ले। ई गोझा या लेके आया, ऐसे लागत है सा तेलो में जैसे लागत सा सबके मरत रहा। अरे, ओमा मसाला ढेर भरा बाटे, सूजी मैदा बतावत ह। बहुत ढेर भरा है। ऊ सूजी खोवा मतलब। जैसे जाता धोतिया खरीदे? धोती? अरे हाँ, दीदी हर एक दे बिना धोतिया लागे ना। अरे लागे तो हम धोती देख के जाब खरीदे। तो का हम जाब का? जा खरीद लो, 500-500 के धोती ले ले, बस, बहुत महंगी जिन ले। मतलब 500-500 के धोती लेई? और का, और सस्ती लेवई यहाँ का? अरे साल भर में एक त्योहार पड़ा है, बहन बिटिया रहती, अरे कम से कम लेन क्या तो 1000-2000 तक धोती ले। चार चार पाँच पाँच ठे साड़ी देक बाटे, 2-2 हजार का साड़ी देबे त केतना जाके बैठे बतावत हा तू? 500-500 के ले ला, ठीक है कि ना? साल भर में एक त्योहार ना पड़त, दुई त्योहार पड़त है। अच्छा, एक बात बताओ हमका। का? तू अपने नैहरो जाते तो का मिला, हुआं ले थे 2-3 हजार के धोती? कब 3000 का धोती हम लेई थे? अब ना हमारे ना ले बाटू, हाँ? हमरे भैया रे जौन खरीद के देत हन, उहे लेई थे, हम मांगे थोड़ी ना जाई थे। हाँ, तो वैसे मांगत ही आई है। अरे, तो हम कहा तही हम जौन खरीद देब, उहे लेई है, हम कहा तही फिर अपना लेबे हुआं 3000 के धोती। और तीन हियाँ नहीं, 5000 के लेत ही, बतावत, हमेशा नहीं लेत, एक आध बार ले लेत, उहे हमेशा अरे, एक आध बार का बतावत या? हम कहती राखी नीके नीक तो ले चाहत हूँ। राखी खर्चा करे रहत ही, देत है, ठीक रहत है। एमन कौन खर्चा भरत? उहे बुकवे तो मीजा जात है। अच्छा, बुकवा मीजा जात चली है। अपना जाबू लेबे, हुआं दुनिया भरे के नाही। जा खरीद के लावा, जौन हमका पैसा बाद में जिन कहा केतना उधार है दुकान पर, उतना उधार है फिर। हाँ, हम लाउबे, हम चाहे जान लाउबे, ठीक है? हाँ, ठीक है। चलिए। बहुत ज्यादा का होती आज ये त्योहार तो सही में उ करे लागत है। भैया, केहू है? हाँ। भैया, हम भिखारी है भैया। हमहू खाली है भैया। अरे भैया, हम मतलब हम कुछ मांगे आई खाए बिना। केथा बिना? भैया, 4 दिन से भूखा है भैया। ए यार, अबहीं कौनो तो मतलब नवरत्नो ना चलता है, भूखा है। अरे भैया, वो सारा भूखा ना है। हाँ। भैया, गरीब है, हमरे पास खाए बिना कुछ है ना है। कहो, जब तू गरीब है, खाए बिना कुछ है ना, तो इतना बड़ा ढपोंगस होइ गया है, ये कैसन भया? भैया, ऐसे मांग मांग खाई थे भैया, कुछ हो दे देते तू। अरे यार भैया यार, हम खुदे हेरत है अपने घर में खाए बिना हम। काहे बिना भैया, केहू है ना का? सब कहाँ? अरे होलिया के नैहरे गए, कहाँ के आई सभी? भात चुरोत रहे, सा नैया बन गया, सा नैया जैसे नू मीठा भात एकदम। भैया, उहे दे दे फिर। कहाँ यार, जब हमसे बनिन ना पाए तो का हम कहे यार भैंसी के दे दीन है। ठीक है भैया, रहा तक ना आया, कोनो बात ही ना आया। जा देख लो, कब देख ले, घर में हो कोनो काम है, मतलब गाँव में हो घर है। देख लेते हो तो देखा भैया, ना देवे तो। काहे बिना हमका पिछुआए बा आई? ए भैया, रुका तनी के। का भौजी? या, ये मनइवा जब से हम आवत ही, हमका पिछुआए चला आवत बा, ना आगेन जात है, ना पीछेन। कबे? हियाँ आ। हाँ भैया। ई बता, तैं हमरे भौजी के पीछे काहे करता है? भैया, जौन मोट के हैं। साली मोट के यहाँ पीछे करबे तू? आय? पीछे काहे करता है? भैया, हमार मतलब आई कि खाते पीते घर के होइए ना। तो? तबे तो मोट के यहाँ। खाते पीते घर के तो हइये ही, तो का करते पीछे करता है? भैया, जान हमका कुछ खाए के मिल जाए, देवा देता, सही रहता है। हमहू खा लेत ना घर जाए के। कबे तो हमका मिला रहे ना, 20 रुपये दिन रहे। हाँ भैया। कबे जब तोका 20 दिन रहे तबे खाए ना पाए, तहार पेट अटे कि अटे टंकी पूरा? भैया, हम तो खाए ले, मेहरारू बिना ले जाए। तो मेहरारू साथे ले घूमा करे, समझे? ए, भिखारी हन का भैया? आ, इस तरह के पीछे जिन करा करा, ई गाँव आटे ना लतियावो जाबे, समझे कि नहीं? भैया, अब तोहिन मिल गया, ना तो हमसे अगवा जाके रुकाए के मांगित ना। अरे, तो सेवरिया में खनवा देई है। इनके दिमाग खराब बा, गाँव में जाए के मांगत चाहे, हियाँ सेवारी में जात आई तो चला, हियाँ पिछुआ आए यहाँ। इस तरह तहा गोड़वा हाथा भूसा कह देई है, घर होमू है। हमका का पता, हम सोचे अगले गाँव में होए, ये भी नहीं अटे पिछुआ। को खाना देई के हम खाना ले जाबे, मान ले तू मेहरारू के। हैं? भैया, लेके चला जाए कुछ न कुछ व्यवस्था कई के। हम जात ही पियरा काटे, ठीक है ना? हमका पिछुआ के आज ना ठीक ना, उ हंसिया खुरपी धरी तोका काटी उड़ाऊ भी हो, जान ले। पियरा जा भले ले ले, बुकुआ लगावे के। का बोले? इनका हम पियरा दे देब, इतना महंग पियरा बाटे। अरे घाम में चल चलत करिया होइ गया, तनी दे दे गोराई। खाए काटते ना बाटे, बुकवा लगई हैं। अब आया जिन हमरे पीछे अब। जा दे कौनो और घरे यार। भैया, मेहरारू भी कुछ दे दे होए तो। को 20 तोहका दिन तो मेहरारू दे। एक काम कर, उनका हमरे लगा छोड़ दे, मैं देखी देखभाल करी। रात भैया, एक ठे मेहरारू है। और सब चार ठे रहत ही ना, बात करत है।